अरे ए बड़की जीजी, हमरे बड़ी डर लागत ही बाय जीजी, हना लिए तुही लइ जा दिया बूढ़ा का खनवा। अरे छोटका, का करे डरात यहाँ हो? आज तहार पहली रसोई आए, इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए यहाँ हो, कई उमियर के आइटम, त का करे डरात यहाँ? लइके जा बूढ़ा का दिया, बूढ़ा अब्बा देखी खुश होइ जाइहैं, हाँ, इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए यहाँ हो। अरे नाही जीजी, हमका तब्बो डर लागत बाटे। अरे छोटका, आज तहार पहली रसोई आए, इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए है, तब का करे डरात यहाँ? लइके जा दिया बूढ़ा का, अब्बा बूढ़ा तुमका बढ़िया नियर अचार दइहैं खुश होई के, हाँ, इतना अच्छा खाना बनाए है। फुरे बड़की दीदी, फुरे, नियर अचार मिले? हाँ यार, का हो छोटका, गिफ्ट मा दियबे करिहैं बूढ़ा कुछ ना कुछ, चाहे सोने का झुमकी दिए, चाहे पाउजिया दिए, चाहे बाला दिए, चाहे जवन दिए। हमका तो बूढ़ा जौन बाटे नाकी के नथिया देहे रही ही पहली रसोई मा। हाँ बड़की दीदी, हम तो कीली पाए रहो नाकी के। अरे मोरी मैया, तब तो हमहू कुछ ना कुछ मिले हैं। अरे छोटका, इतना बढ़िया बरहा व्यंजन बनाए है, राम दे कहती है बूढ़ा खुश हो जइहैं खुश, आ तुमका सोने का तीन तल्ला ही झुमकी जरूर दइहैं। अरे बड़की दीदी, कवन पता का मिले का ना। अच्छा जा, अब खाना लइके जा दिया बूढ़ा का। हाँ, लइ तो जाती है, मुला डरे लागत ही बाय हमरे। अरे ए बड़की दीदी, देखत यहाँ छोटकी काव काव बनाए बा, खीर, हेलुआ, गजरी के हेलुआ, जौन बा, मूंग के दाल के हेलुआ, कई मेर के हेलुआ बनाए डराए हैं। हाँ, अब बूढ़ा मुर्गा मछरी खाए वाली मनई, उनका पसंद आई दीदी, हमका तो नाई लागत बा जौन बा बुढ़िया के पसंद आई। हाँ, और का रे दखिनाही है, हमहू सोचती है, का जानी बुढ़िया के पसंद आवे कि नाई। अरे बुढ़िया का ताई उहे मुर्गा मछरी बनावे के रहा, बुढ़िया के उहे पसंद रहत है, तब बुढ़िया खुश हुआ। अरे चला बड़की दीदी, देखा जाए अब का हुआ था। अम्मा, ए अम्मा, खनवा बना लिया अम्मा, हना लिया खाए लिया। हाँ? खाए के बतावा अम्मा, बढ़िया बना बाय खनवा? कहो, का बाई लइके आया है तू? कुली तो बाय अम्मा, कौनो चीज का कमी हुए तो बतावे, हम बनाए दी अम्मा। कमी है ये बाय अम्मा, का है ये बाय? ना तो मुर्गा बाय, ना मछरी बाय, ना अंडा बाय। हाँ? का बाय हम काव खाई? लइके आए हमारी सजाई के। ए मोरी मैया, देखे दखिनाही, हम कहत रहा बुढ़िया के मुर्गा मछरी पसंद बाटे, उहे ओका चाही, हाँ। त नाई मानी, खीर पूरी पकवान बनाई के लइके हैं। अब लिए सुने। अरे तो अम्मा पहली रसोई रही तो पहली रसोई में जौन बाटे हेलुआ पूरी खीर इहे कुली बनत है तो उहे बनाए है अम्मा। मुर्गा मछरी का हम बनाई, हम तो भगतिन है, ये सब चीज हम छूबे नाई करी थी अम्मा। भगतिन है वो अपनी ताई है, हमारी ताई नाई। अब कल्ले में जाई के मुर्गा बनाई के लइके आवत, अब उहे मुर्गा भात खाबे। लइके जाए का धरा अपन बरहा बिंजन, हमका बरहा बिंजन नाई चाही। हाँ बहिनी, कब से हम लखती है हियाँ खटिया बैठे। आज हमरे छोटकी पतोहिया पहली रसोई हुए, अबे बढ़िया चटकोरे मुर्गा भात बनाए के लाए तो खाबे। ए देखो, इनका बरहा बिंजन लइके आए हैं। का रे मोटकी दखिनोही, तोहने बताए ना रे ऐसे कि हमका मुर्गा मछली पसंद बाय? अरे अम्मा, तो पहली रसोई रही तो हम कहन कुछ मीठा खाइए बूढ़ा, मीठे बनबे करत है पहली रसोई में, यही के मारे हम मुर्गा मछली बनावे के नाई कहे अम्मा। छोटकी है, यही ला तू। हाँ अम्मा। हियाँ मुँह बनाए के खड़ी ना रहा, जाए के हमारी ता मुर्गा बनावा। अब मुर्गा बनाए के लेके आवा तो वही लागे हम खाबे। अब बढ़िया चटकोरे बनाई। अरे मोरी माई हो, अरे मोरे बापा रे बापा, अरे अम्मा भगतिन आई, भगतिन। भोलेनाथ बाबा के पूजा करी थी हम, भोलेनाथ के पुजारिन आई। हम मुर्गा मछली ना बनाउब अम्मा, हमसे पाप जिन करवावा अम्मा। ए लखा, तोहारी डरामा हमरे घरे ना चल, जानी कि नाई? भगतिन रहे, पंडिताइन रहे, तो पहिले काहे ना बताओ, बियाहवा के पहिले? बियाह कई ले है यहाँ हमरे घरे, तो चाहे खा चाहे ना खा, मुला तोका बनावे के पड़े, बर्तन माजे धोवे के पड़े, कुली करे के पड़े। अरे अम्मा, हम भोले बाबा के पुजारिन है। हम मुर्गा कैसे बनाई अम्मा, हमका पाप लागे। जात यहाँ की लगाई एकरा पटा। हाँ? अरे आवा छोटका, आवा, भागी आवा। बता दे एक अमर की, जाए के हमारी ता मुर्गा बनाए के लेके आवे, तो वही लागे हम खाब खाबे, बिना मुर्गा के हम खाब ना खाना। अब तो ये बतावा बड़की जीजी, हम भोलेनाथ बाबा के पुजारिन हई, जब से हम जाने लायक भए तब से भोले बाबा के पूजा करी थी। आ जौन बाटे ई मुर्गा मछली ना छुई थी, ना तो खाई। अब तो ये बतावा बड़की जीजी, अब मुर्गा बनावे तो हमका पाप लागी कि ना लागी जीजी, तो ये बतावा हम कैसे मुर्गा बनाई? बूढ़ा हमसे जानबूझ के पाप करवावे चाहती है। अरे का करबो छोटका, अब बूढ़ा कहती है तो बनवाहिन का पड़े बूढ़ा की ताई, जानती हो ना, बूढ़ा बहुत खैतड़ी मेहरारू हई, उन्हीं के चलत है घर में और केहू का नाई चलत है। अब बनाए के ना देबो तो जान लिया दहन बिहन कह दई है बूढ़ा। अरे रोवा ना हो छोटका दुल्हन, रोवा ना, आज तो बनावे के बा, आज तहार पहली रसोई आए, त बूढ़ा तोहरे न हाथे के बनावा खइहैं। चला आज तू बनाई दिया, ओकरे बाद टेंशन छोड़ा, ओकरे बाद त हम दखिनाही हइये है, हमरे सब बनाउब, तू ना बनाइउ, अपने भोले बाबा के पूजा करिउ। चला रोवा ना, रोवा ना हो दुलहिन, रोवा ना। चला, चला जौन बाटे मुर्गा लाइ के धरे हई, बूढ़ा बजरिया से मंगाए हई, हमें सब काट धोए दिया थई, आ तू छौंक दिया। मने ना होई जाए कि तुही बनाए हउ बस। ओकरे बाद बूढ़ा खाई ली, ओकरे बाद तुम्हें बनावे के ना रहे, टेंशन फ्री रही, हमरे सब बनाउब, हमहू बड़की जीजी। चला छोटका चला, रोवा ना हो। बेचारी के आज पहले रसोई रही, इतना बढ़िया बढ़िया खाना बनाए बा मेर मेर के। बुढ़ंचौ नहीं के नाई के खाई लिए प्रेम से, इनका मुर्गा चाही मुर्गा। बुढ़ंचौ। हे भोले बाबा, हमका माफ कइ दिहा। हे भोले बाबा, हमका माफ कइ दिहा। आज तक बहिनी हम कब्बो मुर्गा मछरी बनाए नाय रहे, पाप नाय किहा रहे। मुला बूढ़ा हमसे जान बूझ के पाप करवावत है। अरे ए छोटका, खुशबू तब आवत बा, हमारी जान चुरि गवा बा मुर्गवा, पाकि गवा बा। का जानी बड़की जीजी, हमरे तो कुछ समझ में ना आवत बा, छौंक देहे हई बस। ए छोटका, होई गवा बा, होई गवा बाटे। देखी नाही, दौड़ बूढ़ा गोहराई दे, आवे खाई। भागा बड़की जीजी, हम ना जा बूढ़न जब गोहरावे, हाँ, खाई चाहे मरी जाए। बतावा, इतना बढ़िया खाना बनाए रही बेचारी, इनके बूढ़ा के धसा सुनाए रहा, हाँ, इनका मुर्गा चाही मुर्गा। का कहतिया घुंघुट्टा है? कुछो ना कहती है ई बूढ़ा। आवा बनि गवा बा मुर्गवा, चुरि गवा बाय। आवा खा। अरे बनि गवा मुर्गवा, बनि गवा। हाँ अम्मा बनि गवा बाय। यही खड़ी होइके ताका ना टुकुर टुकुर। बतावा काढ़ी लावा थरिया में लावा खाई हम। लावा खाई अम्मा। ए हाँ बहिनी, कब से हमार जियरा यही मुर्गा भतवा में लाग बाटे जानी बहिनी। कलिहा रतिया में सोचत रहा कि बिहान हमरे छोटकी पतोहिया पहली रसोई आए, कह दिया बढ़िया चटकोरे मुर्गा बनाए, तब वही लागे मुर्गा भात खाब। हाँ लिया अम्मा खा। अरे मटकी, लेग पीसिया धरे है कि नाहीं? अरे धरे है अम्मा, चार पीस धरे है लेग पीसिया। हाँ हाँ, भले बा, भले बा, उहे लेग पीसिया हमका चाहबे करी। लेग पीसिया चूसे मजा आवत है। अरे ए दखिनाही, राम धकाती है बुढ़िया एकदम महागीधी बाटे। हाँ और का जीजी, बूढ़ा का जियरा वही मुर्गा मछरिया में रहत है 24 घंटा। हाँ और का। अच्छा ए छोटका दुलहिन, जाए, जाए, अब तू आराम करा, तहार होई गवा जानियो, अब हम हियाँ देख लिया भाई। ठीक बा बड़की जीजी। कहाँ जाती ना हियाँ से, का खड़ी है हमरे समनवा, तू ना लगाई है का? हाँ बूढ़ा और का, काहे से कि हम कभो मुर्गा खाए नाहीं है, मुर्गा देखे नाहीं है, यही से तोहरे टोना लगाई दिया भाई। अरे का करे गुस्साती है, वो तो हम ऐसे मजाक में कही दी हैं। हाँ तो यार का बूढ़ा हमहू कहती है, हाँ। टोना लगाउब हम तोहरे, यस जोर टोना लगाउब ना कि रात दिन डिब्बा लइके टहरबू, हाँ। माई नहीं के कलन चली जहिया से, नहीं तब एक्का चैला मारब। बुढ़न जना ही तो। बहुत ज्यादा ही बात ही। महा झटोर मेहरारू बाटे। अरे अम्मा छोड़ा, उ तो दखिनाही खिसकड़ाही करत रही तोहरे सथवा। खाई रे अम्मा, मुर्गा देखा बतावा कैसे बनाए बा छोटकी। अरे मोटकी, मुर्गा तो बड़ा चटकारा बना बाय। बड़ा बढ़िया बनाए बाटे, बनाए बा पहली बार, मुला बड़ा बढ़िया बनाए बा। अरे तो अम्मा, छोटकी मोबाइल पे दिया के, यूट्यूब पे दिया के बनाए बा जानी, तब बढ़िया मजेदार बना बा चटकारे। अरे चाहे जैसे बनाए हुए, चाहे जहाँ से देख के, मुला बढ़िया बनाए बाटे। तो खाई लिया अम्मा, खाई लिया, नहीं सराई जाए। अरे मुर्गा भात खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। हाँ, मुर्गा भात खाएंगे, खूब मौज उड़ाएंगे। हट जा, हट जा, रोका ना, हमें जाए दिया, हाँ। हम तोहरे घरे एक्को मिनट ना रह पाउब अब। अरे ना जा हमारे रानी, ना जा हमार सरवनी, ना जा हमारे जान, बतावा तोहरे बिना हम कैसे रह पाउब यहाँ? तोहरे बिना ना तो हमरे नींद आवत है, ना चैन आवत है। चाहे जवन हुए हो, हम ना जानित। बतावा, हम भोलेनाथ बाबा के भगतिन, बचपने से भोले बाबा के पूजा करी थी, उनका व्रत रखी थी, उपवास रखी थी। अब तहारी अम्मा, तहारी अम्मा हमसे जबरदस्ती मुर्गा बनवाई, मुर्गा। बतावा, हमार पहले दिन ही गति भई हमरे ससुरारी में। आखिर तहारी अम्मा और पता ना काव काव हमसे बनवावे, काव करवावे, काव नाय। यही के मारा हमें तोहरे घरे में नाय रहे के बाटे। हम जात हई अपने नैहरे। अरे नाई हमार सलोनी, तुमका जाए का नाई ना, बिना तोहरे हम रही ना पाउब। हाँ, और बाकी बात ही बाटे अम्मा का, तो जौन बा, आज जौन बा तवन भवा, वो कहता है हम क्षमा मांगत है तुसे, माफी मांगत है सलोनी। और तुहका हम जौन बाटे वचन दियत है, आज के बाद माई तुसे कौनो भी चीज बनावे का ना कहे। हाँ, मुर्गा मछली, जौन बा शाकाहारी खाना बनाए वो अपन, और मांसाहारी खाना से तुहे कौनो मतलब ना रहे। नाई, नाई, हम जानी थी, गरम तोहरे अम्मा चलत है, हाँ। वो नहीं चलत है, हम जवन कही है तवन हमका करे पड़े, बतावा। पूजा पाठ करे न पाउब हम अपने भोलेनाथ बाबा के, कहूँ मंदिरे न जाए के पाउब, तब बतावा हम कैसे, हमारा कैसे, हमारे ऐसा चले, हाँ। हम न रहबे तोहरे घरे, हटा, हमें जाए दिया, हमें जाए दिया, हमें अम्मा के जाए दिया, हाँ। अरे नाई हमार सलोनी, तोका पूजा करे के बाय ना, अम्मा तोका ना बहिरे जाए दे, ना मंदिरे जाए दे, हम ले आउब शिवलिंग, शिवलिंग लाए के हे घरे में स्थापित कर दिया, अपन हे पूजा पाठ करी तू। ठीक बा, फिर शिवलिंग लइके आई है, अब हमरे पूजा पूजा पाठ में कौनो बिघिन न पड़े, कौनो अड़चन न पड़े, कौनो रोकथाम न रहे, तब हम रहबै। और जब हमरे पूजा में रोकथाम आए, तब हम रहबै ना यही घरे, हाँ। अरे बिल्कुल भी रोकथाम ना होए, तू परेशान ना हुआ सिलोनी, हम आजे जात है अब्बे शिवलिंग लाई आई थी घरे, आपन पूजा पाठ करियो। हाँ? 6 महीने बाद। चलत चलत मोर पाँव थकल बा, ओ चलत चलत मोर पाँव थकल बा, ओ कब से निहारत रहिया, बतावा भोले बाबा, हम दर्शन देबा कहिया, बतावा भोले बाबा, हम दर्शन देबा कहिया, बतावा भोले बाबा। आय हाँ बहिनी, आज हुए शिवरात्रि, हमरे सब जनी शिवरात्रि भूखी है बहिनी। अब जात है शिव बाबा के मंदिरे पे जौन बा जल चढ़ावे, पूजा पाठ करे। या बहिनी सब जनी, वही भोले बाबा के मंदिरे पे आयु, वही मुलाकात हुए। हाँ। अरे चलत चलत मोर पाँव थकल बा, हो चलत चलत मोर पाँव थकल बा, कब से निहारत रहिया, बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया, बतावा भोले बाबा, हमें दर्शन देबा कहिया, बतावा भोले बाबा। अरे ए बड़की दीदी, आवा दखिनाही। अरे बड़की दीदी, चला हाली हाली चला, अब ई मंदिरे बैठ के भजन गाई, हाँ, हियाँ से निकल चला हाली। बुढ़िया अबहीं गबा पछुट वाला, अब बुढ़िया जब आई जाए दीदी ना, तब जाए ना दे अपने सबका मंदिरवा पर, जनबे करत बुढ़िया का। पूरा सही कहती है दखिनहा दीदी, चला हाली से निकल आवा जाए पहले, हाँ, जब बूढ़ा कहूँ आई गई, जानी गई, अपने सब मंदिरे जात है तो जाए ना दई है। अरे चल दखिनाही, चल हाली हाली चल, अच्छा। हाँ, बुढ़िया का आवे से पहले पहले निकल लिया, चला हाली हाली। कहाँ आए बहरियानी यहाँ तीनों जनी? अब का हुआ है बड़की जीजी? मने हे देखा, घरे से डोले नाई हम, ए सब जनी बहरियाए परी। कहाँ आए निखरी यहाँ हो? अरे हमार शिवरात्रि हुए ना तो हमरे सब जनी भूखी हई, उहे जात हई भोले बाबा का जल चढ़ावे, यही शिव मंदिरवा पे। जल चढ़ावे जाती हैं जल, कहो कैसे परमिशन वाली हो, हैं? जल चढ़ावे जाती है शिव मंदिर। अरे अम्मा, अम्मा परमिशन लिया वाली कवन बात ही बाटे? अब आज शिवरात्रि हुए, हमरे सब भूखी हई, व्रत रखे हई, त पूजा पाठ करे के जाए परबे करे मंदिरवा पे। हाँ और का अम्मा, हमरे सब कहूँ घूमे थोड़ो जात हई, बस अब्बे झट्टे जावा जाए और जल चढ़ाए के पट्टे हमरे सब घरे आवा जाए अम्मा। जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया, रोका ना अम्मा, आज ना रोका, आज शिवरात्रि हुए, हमरे सबके व्रत बा, उपवास बा अम्मा। जाए दिया मोरी अम्मा, जाए दिया पूजावा करे। यहाँ घरे में हमका पूछबे नहीं करती खाना पानी टाइम से, वहाँ जाती हैं पूजा करे, पूजा। आहि रे हमारी मैया रे मैया, बतावा चाय नाश्ता खाना पानी कुल टियम पटियम हमरे सब बनाए के दी थी, तौने पाया से कहती हैं बूढ़ा। जाए दिया अम्मा, जाए दिया, पूजावा कर आई हमरे सब बस, उहाँ रुका बना 1 मिनट, जला चढ़ाए के तुरंत लौट आवा जाए अम्मा। ज्यादा टिपी टिपी बोली ना का हम बताए दी थी है, हाँ? पूजा पाठ चला वही घर में करा जौन करे हुए। पहले घर के मनइन का खुश करा जात है, हाँ? बूढ़ बुजुर्ग मनई का। पहले सब जनी हमका खुश करा, हमारी पूजा करा। भोलेनाथ बाबा के पूजा करियो बाद में। तोहरे सबकी ताई सबसे बड़ी भगवान हम हुई, तोहरे घर के भगवान हम हुई, मेन मुखिया हम हुई। हमार पूजा करा, भोले बाबा के पूजा कई के का पाबू? हाँ? आहि रे मोरे मैया रे मैया, जवन बकताही करती है बूढ़ा। अरे जानती हूँ ना छोटका, ये बुढ़िया ऐसी अब हमें का नीक के जानी थी, यही मेर के बकताही करत है बुढ़िया। चला चला, का ठाड़ यहाँ मुँह बाए तीनों जानी। चला घरे में चला, केहू कहूँ ना जाए के बाटे। जाए दिया अम्मा, जला चढ़ावे जाए दिया अम्मा, बस जला चढ़ाए के हमरे सब चली आओ तुरंत है। हाँ अम्मा, जाए दिया, बस पूजावा कई के तुरंत भागी आओ हमरे सब जानी। मने हमरे कहे से मनबू ना तोहरे सब जानी, हाँ? हमारी बात घोड़ा के पाद। हाँ? हे लावा, हे लावा, हे लावा, हमारे दे थरियावा छोड़ के फेंकी बहरिया। नहीं तोहरे सब जानी मनबू ना, हाँ? बहुत पूजा पाठ करे वाली भाई है ना? हे लावा थरिया हमें दिया तो। अरे नहीं अम्मा, नहीं, थरियावा ना फेंका है अम्मा, थरियावा ना फेंका। भोले बाबा का प्रसाद बाय अम्मा, भोले बाबा का पूजा पाठ के सामान बाय अम्मा। मोरी अम्मा फेंका ना, थरियावा ना फेंका अम्मा। अरे मोरी माई हो। आहि रे मोरी मैया, का होई गवा बूढ़ा का? दैया रे दैया, करे दखिनाही बूढ़ा का ते उठाए के पटकी दे हे। हाँ? मने बहिनी गुस्सा देखावा, मुला इतना गुस्सा ना देखावा कि बूढ़ा को उठाए के पटकिन दिया। जा बड़की जीजी, तुहू जस बात करा थियू, कब हम बूढ़ा को उठाए के पटके जीजी? अरे बहिनी, तब कैसे बूढ़ा उल्टी परी? का जानी बड़की जीजी, हम का जानी? एने बूढ़ा अपन जान बाटे, थरियावा हमसे छोड़े लागी हमरे हथवा से। कहती है, "लावा हम थरियावा फेंक दिया बाय।" हाँ जीजी, तब का जानी का भवा इनका अचानक से अपने उल्टी गई जानी जीजी। जैसे जानी पड़ा तो केहू आए के इनका उठाए के फेंक दे हुआ। अहि रे मोरी मैया रे मैया, हमें लागत बा भोले बाबा के सराप हुए, सराप। भोले बाबा गुस्साई गए बूढ़ा के ऊपर, वनही बूढ़ा के उठाए के पटके यहाँ। और का जीजी, जैसे करनी वैसे भरनी। वैसे हइये हइये बूढ़न चाव। जब हमरे सब भोलेनाथ बाबा के पूजा करी थी, हैं, तो का करे ये रोक टोक हम करा थी? अब हमरे सबका भगवान जी में विश्वास बा, तो हमरे सब अपन भगवान का मानी थी, इनका ना विश्वास बा, ना माने। मुला हमरे सबका रोक टोक त ना करे, हैं? पूजा पाठ करे के ताई रोक टोक करत ही बूढ़ा, जैसे करे है वैसे भोगई। आही रे मोरी मैया रे मैया। अरे हे जीजी हे, देखत अहा, बूढ़ा जब से गिरी है तब से गिरिन है, न यहर का हिलत है, न वहर का डोलत है, न हाथ हिलत बाय, न गोड़ डोलत बाय जीजी, मुँह का मुँह वैसे फैला बाटे। या बड़की जीजी, हमरे तो बड़ी डर लागत बा जीजी, का जानी बूढ़ा बची कि मरी गई। हाँ? अरे बुढ़िया मरी जा तब भाई भले रहा, हाँ, छुट्टी पाइत हमरे सब। अरे शुभ शुभ बोला रे, शुभ शुभ बोला। आपन बूढ़ा हुए महतारी समानी है, यस नाई कहे के चाही। नीक हुए चाहे बेकार हुए तब अपनई। हाँ बड़की जीजी सही कहती है, मुला अब काव करा जाए जीजी, हमार तो दिमाग ही नहीं काम करता बाई कौनो। ए बहिनी हे, ई सब जवन भवा बा तवन भोलेनाथ बाबा के अपमान करे खातिर भवा बा। बूढ़ा का यस नाई करे के रहा, बूढ़ा गलत किही त भोलेनाथ बाबा इनके साथे ऐसे केहे हैं। अहे बहिनी, भक्ति में बहुत शक्ति बाय जानियो। चला भोलेनाथ बाबा का मनावा दनावा जाए, वनही भोलेनाथ बाबा कुल ठीक करिहैं। हाँ बड़की जीजी सही कहती है, भोले बाबा का मनावा जाए, अब वनही भोले बाबा कुल ठीक करिहैं। बूढ़ा ठीक होइ जाए जीजी बस, और कुछ ना चाहित हमरे सब भोले बाबा से। हाँ और का छोटका, जा जा अंगना मा से उहे शिवलिंग ले आवा, और शिवलिंग ला के यहीं धरा बूढ़ा के लगे, और सजावा बजावा बढ़िया के, चला पूजा पाठ कइके भोलेनाथ बाबा का मनावा जाए, तब अब भोलेनाथ बाबा ठीक करिहैं बूढ़ा का। हाँ फुरे सही कहती है जीजी। अरे जीजी हम जाती शिवलिंग लेके आउब। ए जीजी, हम तो कही जवन भवा तवन नीकै भवा जानिउ जीजी, बूढ़ा का अँखियो खुली जाए अब। हाँ ना, अपने सबका पूजा पाठ करे से मिनाही करत ही ना, अब इनका आँखी खुली जाए, अब देखियो जीजी। हाँ हो दखिनहा बहिनी, उ तो हइये बा, मुला पहिले भोलेनाथ बाबा चला मनावा जाए, बूढ़ा ठीक ही हुए पहिले। हाँ? हे भोले खोली दा मंदिर के केवाड़, चढ़ाइब जल भर गगरी। हे भोले खोली दा मंदिर के केवाड़, चढ़ाइब जल भर गगरी। हे शिव जी खोली दा मंदिर के केवाड़, चढ़ाइब जल भर गगरी। हे शिव जी खोली दा मंदिर के केवाड़, चढ़ाइब जल भर गगरी। बिंदिया अमर करिहा, टिकवा अमर करिहा। बिंदिया अमर करिहा, टिकवा अमर करिहा। अमर करिहा सेनुरा हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। बिंदिया अमर करिहा, टिकवा अमर करिहा। ओ अमर करिहा सेनुरा हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। हे शिव जी खोली दा मंदिर के केवाड़ हो, चढ़ाइब जल भर गगरी। हे शिव जी खोली दा मंदिर के केवाड़ हो, चढ़ाइब जल भर गगरी। नैहर अमर करिहा, ससुरा अमर करिहा। नैहर अमर करिहा, ससुरा अमर करिहा। हो अमर करिहा ललना हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। अमर करिहा ललना हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। हे भोले खोली दा मंदिर के केवाड़ हो, चढ़ाइब जल भर गगरी। हे शिव जी खोली दा मंदिर के केवाड़ हो, चढ़ाइब जल भर गगरी। हे भोले अमर कइ दा बूढ़ा के हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। शिव जी अमर कइ दा बूढ़ा के हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। अमर कइ दा सासू के हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। भोले बाबा अमर कइ दा सासू के हमार हो, चढ़ाइब जल भर गगरी। अरे पतोहिए, का होई गवा रहा रे हमका? के सब भुइयां परी रहे? ए अम्मा, भोले बाबा का अपमान कहे रहू तू ना, यही से भोले बाबा गुस्साए गवा रहे तोहरे ऊपर जौन बाटे, यही से तू गिर गए रहू चक्कर खाई के। हाँ, भोले बाबा सराप दे दे रहे जानी अम्मा। अबहीं हमहू ललकी दखिनाही सब जनी भोले बाबा के पूजा करा गा, आ जौन बा कब से भजन गाय गाय मनावा दनावा जाता बा भोले बाबा का। अबहीं के भोले बाबा का मनावा दनावा गा, तब भोले बाबा जाए के तुका ठीक करिन। जानी अम्मा। आही रे मोरी मैया रे मैया, पूरा हम भोले बाबा का अपमान के है रे, हमरे पतोहिए तब हमरे साथे ऐसे भवा है। मुला तोहरे सबके तपस्या और भक्ति के वजह से जौन बाटे हम ठीक होई गए। ए अम्मा, भोलेनाथ बाबा तुहका ठीक किहे हैं। आ जौन बा भोलेनाथ बाबा का अब हाथ जोड़ के आशीर्वाद ले लिया अम्मा। हाँ बूढ़ा, अब आज के बाद भगवान जी का अपमान किहियो ना। अरे नहीं पतोहिया, कब्बो अपमान न करब भगवान जी का अब हम। अब आज से रोज जौन बाटे भोलेनाथ बाबा का जल चढ़ाउब। भोलेनाथ बाबा, जय जय भोलेनाथ बाबा। भोलेनाथ बाबा, जौन हमसे गलती भई तवन हमका माफ करा जाए, हमका क्षमा करा जाए। जय हो भोलेनाथ बाबा, जय हो भोलेनाथ बाबा। आज के बाद दोबारा ई गलती कभौ न करब भगवान जी, हमका माफ कइ दिए। भोले बाबा हमका माफ कइ दिए। आई गई बूढ़ा लाइन पे।